हे दुलहिन, दुलहिन। हाँ मम्मी, आइ गए। बहुत देर कइ दिहू मम्मी। अरे बजरिया में भीड़ रही, तोहरे ताई ले लागेन है चाट, हम कहेन लेहे चली। और यही करिया पन्नी में चाट बाटे, खाई लिया जाए के घर में भीतर, और ले आओ पानी हमरे ताई तनी से। अरे मम्मी, तू कितनी अच्छी हो। चलो मम्मी, तू खाई लिया ना चटवा, ऐसे पनिया पी लियो। नाहीं बहिनी, हम ई सब खाई पाई तो नाहीं, खाली हमें पानी लाके दे दिए बस, प्यास लागी है बहुत जोर। लौक लगा पनिया तो रहा है, मुला वहीं सब जुठारे रहा थी, नहीं पिए के नाहीं मन कहिस। अच्छा मम्मी, लेके आई थे, बैठा। लिया मम्मी, पी लिया पनिया। लिया। मम्मी, आज का बनाई? अरे जौन मना कहे तौन बनाई लेती हूँ। यही गर्मी में जल्दी बनाई के फुर्सत पाई जाओ। लाइट के कौनो भरोसा ही ना रहता, कब आवे कब जाए। हाँ नहीं तो आके दुआरे मुहारे बैठो बनाई के। मम्मी, बताई दियो है, बनाई लिए। अब का रोज रोज हम तुम्हें बताई है? तहार घर है, तहार जिम्मेदारी आटे, अब पूछू अच्छा ना करा हमसे, जानियो? जौन मन कहे तौन बनाई लियो करा। और धुइया लेके आए हैं, और बंडा बाटे, और वहीं जौन है वो का कहा थी, आलू लेके आए हैं, और देख ले वहीं बाटे आपन, जौन मन कहे तौन बनाई लिया, ना होए जा धुइया बनाई लिया। ठीक है मम्मी, तब घुइया के सब्जी बनाई ली थे। जा बनाई लिया, और तनी रसादार बनाई, वो भात और रोटी बनाई ली। ठीक बा मम्मी। मम्मी, चाहिए बनाई ले आई तोहरे ताई। का इतनी गर्मी में चाय पीबे? ऐसन गर्मी मार लागत ही बाटे। चाय वाय रहाई दिया, जा खाब बनाई दिया बस। ठीक बा मम्मी। एतनी नीक के हमार सास बाटे, सबही फालतू बदनाम करे रहत है कि हमार सास ऐसा है, वैसा है। मतलब भैया, आपो सबही देखा जात बा, हमार सास कितनी नीक है। कहत ही जौन मन कहे तौन बनाई लिया, ये गर्मी में जल्दी फुर्सत पाई जाबू। हमरे मम्मियो डरान रही ही कि हाँ, जौने घरे करबे, कैसे एकर गुजर बसर हुए। कहा कि हमरे मम्मी, जा जौने घरे जाबू ना, तहार ससुइया झोंटा पकड़ के मोहे। मुला आज अपने सास के हम देख के एकदम खुश हैं कि हाँ, ऐसन कुछ नहीं है, बस खाली प्यार से रहो, तुहू उनके मनबू जनबू, वनहु तुहे मनिहे जनिहे, एक हाथ से ताली बजाए नाय बाजत। का हो दुलहिन, का करती है? अरे दीदी नमस्ते, आओ बैठा। ये खाना वाना बनावत रहे ना दीदी। अरे बहिनी, का कहती तू हमार जेठान लागन, तहार देवरान लागी। अब बस हमार माई बाप पहले बियाह कई दीन, पहले हम बियाह के चली आए ने, तहार माई बाप अब कीन। हाँ, पूछ लियो अपने बूढ़ा चाहे। कौनो बात नहीं ना, तब हम तो दीदी कहबे। अच्छा ठीक है, जौन तहार मन कहे तौन कहा। बैठ जा दीदी। हे दुलहिन, हम बैठा बैठा में होती बात यार, हम चूल्हा बारे हैं और कहा तो कि दो ठे प्याज होते दे देती हो। ठीक बा दीदी, देत है। तोहरे बूढ़ा उढ़ा तो नाहीं है? अरे दीदी, मम्मी जी से कौन डरा, मतलब छुपावे वाली बात ही है। अबे पूछ ली थे, पूछ के दिए हम। अरे बहिनी, कुछ कहा ही ना। नहीं दीदी, मम्मी बहुत अच्छी है, वो कुछ न कहिए। बोले देखारी ना बहिनी, दे देत वैसे चुप्पे से, का बताऊ बताऊ। अरे दीदी, सास हईन, बिना पूछे ना दियबे हम, एकरे ताई बुरा ना मानी दीदी। तो का फोन कैली, पूछ ले, दे दी थे। अरे मोरे मैया, ये तो सास के पक्की भक्ति है, इनसे तो कुछ कहे लायक नाहीं ना कौनो चीज। हेलो, हाँ मम्मी, कहाँ है यू? अच्छा, नहीं, बस कौनो काम नहीं रहा। आई है वह दखिनहा जीजी, कहत रही दो ठे प्याज दे दियो। अच्छा, ठीक बा। का भवा हो, मना कइ दीन का? नाहीं दीदी, ऐसन काहे सोचती हा? कहीं ज्यादा ही दिए चार पाँच प्याज। का जानी कैसे आज कहीं गई। अब हम मानो तो भीख नाहीं देत रही। सैया की तमन्ना है कि हीरा मुझे मिल जाए, चाहे मेरी जान जाए, जाए। खाना बन गया दुलहिन? हाँ मम्मी, बन गवा। अच्छा, का करे उतर गयो? बैठ तू ना खटियो पे, के यहाँ आवत जात बा। अरे नहीं मम्मी, तो बैठा। देखा दुलहिन, तोहे एक बात हम बताई दी थे ना, गाँव के मेहररुए बहुत परपंच ही है और नई नई पतोहे के बिगाड़े में नंबर 1 की है। केहू से फालतू मतलब न रखियो, न केहू का फालतू बैठाई उठाई, ठीक है? बस वो अपने राही, तू अपने राही, केहू का मतलब ज्यादा ना रखे के बाटे, न घर के पुअल पट्टी दिए जाए, और नाही तो घर बिगड़त देर नहीं लागत। और ये दखिनहा है, मोटका है, इनके सबके रोज के आदत ही बा मांगे का। अपने घरे रहे मुला तबो मांगे चली जइहैं। अब जानती है ना कि तू नई नई है, तो अबहिन उठाए उठाए कुल दे दिहू। यही से अब देखू, अब अतरा ना जाए एको दिन। हाँ मम्मी, सही कहत हो, कहत रही कि दे दियो, ता तोहार बूढ़ा बताउब जरूरी बा, जनिहैं ना। अच्छा, फिर हम कहेन, "नाही मम्मी, मना न करी, ला फोन करके पूछ लेइत है।" मिले दियो भतरा काटो का, इनका हम बताई थी, इनका हम अपन घरे छड़ाई देवावे जाए से। बता हमरे पतोहे के कहत ही। अरे नाही मम्मी, कुछ कही वहू ना, नाही तो कहिहैं कि हम तो आग लगावे लागी। मम्मी तुमसे बताई दिहन, मुला मम्मी हमरे ऊपर भरोसा रखा, हम ई सब कुछ करी, न कभो करे हैं न करब। ठीक बा दुलहिन, हम कहब ना, मुला सोच समझ के चली। हाँ मम्मी, बिल्कुल।